अरे भाई, इतना गरजा जिन भाई साहब, तोर पैसा हम दे देबे यार, भाग थोड़ी जाबे। अरे, काहे ना गरजी यार? पैसा लिया ले, किधर हाथ गोड़ जोड़ा भैया, हमें मुसीबत में धई दे। और रात देख बता, आज बिहान, आज बिहान करे है। अरे यार दिलीप भाई, समझा यार, भाग ना जाब तोर पैसा वाले यार, 5000 रुपया दे है, ना हमें 1 लाख रुपया दे, घर छोड़ के भाग जाबे क्या? देखा, जितना हम नीक है, उतना ही बेकार है भैया। अगर दे जानी था, निकल हो जानी था। अगर सोझे ना देबा, टेढ़े में क्या लगा? और मनई के हमार पैसा दे दे, नहीं तो आए तो गिरिया के काढ़ब हम। अरे यार, इतना जौनो बाघा बली ना होइ गया, पैसा के नाते गिरिया के काढ़बा तू हमें, तब तो तू खूब तोर पैसा देबे गिरिया के काढ़बे ते। ज्यादा काहे देबा तू? जब अरे देखा सोझे घिउ ना निकला तो टेढ़ अंगुरी करे के पड़त है। अरे ज्यादा गरजा जिन यार, 5 दिन में कहा थे ना, 5 दिन तोर पैसा हम दे देबे। अरे यार, कई 5 दिन होता? हाँ? अबे अगले दाईं कहा था कि नहीं, दे दे पैसा, दे दे पैसा। अब 5 दिन बीत गए, फिर कहा था 5 दिन बाद दे पैसा। एक बात सुन ला हमार, हमार बात सुना पहले। 5 दिन के अंदर अगर फोन लगाए देबे एको नहीं पैसा बदे, तब तोर पैसा न मिले। अगर फोन न लगइबे, तोहरे मुँहे तोर पैसा पचाई दिन हम मार देब। फोने फोन, फोने फोन, राजू सुते ही नाहीं देत है, बैठे ही नाहीं देत है, खाए ही नाहीं देत है, 5000 रुपया बदे एकदम जियब दुश्वार करे है। देखा, 5 दिन से ज्यादा अगर छठवाँ दिन भा, या तू पैसा देबा या तोर मार के हम हाथ गोड़ मूच कर देब। चला ठीक बा भाई, लेकिन फोन जिन करा 5 दिन पहले, बताई देत है। ठीक है, 5 दिन से अगर सुबेरे अगर भा, शाम तक अगर पचाई दिन पैसा मिले, अगर सुबेर भा, जानत बेकार होई। नहीं, पचाई दिन हम तोहार सुबेरे तोरे मुँहे पैसा मारब, गिन के थूक लगाए के। ठीक है, ठीक है, अब ई लास्ट वार्निंग है, एकरे बाद वार्निंग नहीं दे, एकरे बाद आज काढ़ब। चल रख। 5000 रुपया दे देहेन त एकदम चापे हैं। मालूम दे तो भाग जाब घर दुआर छोड़ के, देब नहीं, नहीं। करे, खंडटिया के पैसवा देहे 2000? नहीं। आय? का कहे? दे दे, अपना भागा थोड़ी जात है। खंडटिया के पैसवा 2000 रुपया बा, कहे तो वो नहीं जो ना कि वो अगले हफ्ता जो ना शनिचर के दे दे पैसा, काम करे ही मिले वाला बा, दे दे भाई। ते कहता बे तू गरमान है। काहे ना जे सारे टाइम? काहे ना जे पैसा? आय? तोहई सरऊ जानत है। अगर जाओ पैसा ओकर ना जे आज के आज, तोहई हम घरे निकाल देब, गाड़ी लात मार के। कुछ कहेस का तोहई? आय? गरमात है। उधार ले यार, मिले न रस्ते में केहू, बोले न। सरवा के देखा, ले ले साल उधार, ले ले साल उधार, खाली बेइज्जत करावता पूरा गांव भर। हाँ, दे देब आज ना, आज का आज पैसा दे देब उनकर हम। बेइज्जत करत हैं। दे ना दे दे है। नहीं पूरा न तहार काम, तो हम गाड़ी लात मार निकालब घरे से। घोड़ा के सारे उधार ले ले हैं जब देख नंबर। अरे जा, हाथ जोड़त है तहार, दिमाग हमार खराब बा, ओकर पैसा आज का जो करे मुँहे मारब सारे 2000 रुपया। जा तू, दिमाग जिन चटा, बाहरी सारे दिमाग चरता है रे, वो ये ना, दे, दे, दे। खराब लागत है, बहुत खराब लागत का? और हम्मे जवन सुनावत है कुलू। हाँ, तो हम दे देत है ने, तो अगर तू, बिहान अगर तोहे सुनाई दे, तो बता हमसे, हम आज का आज ही लागे ओकर पैसा देत है, चाहे जैसे। हाँ, तो बिहान समझे रहते। बोझे उठे हमार। इनकर सरऊ पैसा देब, चाहे जैसे। चली केहू से उधार पैसा लेई और 2000 रुपया इनकरे मुँहे मारी। यही लागे। सरवा इतना उधार जवन हम कहाँ से कैसे देई? अरे, ले। जना एकर डिब्बा निकाल ले रहे, नहीं तो और वजन है सरवा का 2 किलो। एक इतना वजन बटबे की है। आखिर ये गणजिस्ट फैन? ये गणजिस्ट फैन है भी? हैं? अरे सरवा घरे में इतना बड़ा बड़ा पंखा लगाए दे है, इतना बड़ा बड़ा पंखा लगाए दे है, उ सरवा गर्मी दूर कहीं ना पावता, इतना छोट बा सरवा, ये कैसे गर्मी दूर करे? हैं? ई पतोहिया हमार चाहे जवन हमसे करवाई दे। ए पतोहिया! हाँ बाबूजी। ले, गरजस फैन आई गयो, ले पकड़ अपन, पकड़। गरजस फैन मंगावत है। अरे बाबूजी, आ गए आप? हाँ, आ गए, ले। तोर गरजेस्ट फैन आइ गेले, पकड़। अरे बाबूजी, गरजेस्ट फैन नहीं, एडजस्ट फैन होता है ये। हाँ, वह एडजस्ट फैन, गरजेस्ट फैन, हमरा काहे ना आवत। का दियो से पतोहिया? हाँ बाबूजी। एके कहाँ लगइबे? वो बाबूजी ना, यहाँ पे ही लगाएंगे, दरवाजे के ऊपर। अच्छा, इससे का होता है? बाबूजी, इससे क्या होता है ना, जो घर में गर्मी हवा रहता है, उसको धक्का मार के बाहर निकाल देते हैं और घर ठंडा ठंडा हो जाता है। अच्छा, मतलब घर ठंडा ठंडा कूल रहे। हाँ बाबूजी, हाँ। एकदम घर एकदम ठंडा करे रहे ना? हाँ बाबूजी, हाँ। अच्छा, घर एकदम ठंडा करे रहे, अब घर एकदम बर्फ भरे बर्फ। अरे बाबूजी, इतना भी ठंडा नहीं करते हैं ये। मतलब ना, जो घर में गर्म हवा रहता है, उसको धक्का मार के बाहर निकाल देते हैं, और जो हमारे घर में बड़ा सा पंखा लगा है, उससे ठंडा ठंडा हवा आता है। मतलब मीडियम रहेगा, ना गर्मी ना ठंडा। अच्छा, सोचत है, तब पतोहिया बड़का पंखा निकाल के आराम से घर में रख दे, जब इकर काम बात है। अरे बाबूजी, काहे नहीं समझ रहे आप? उसका भी जरूरत है, इसका भी जरूरत है। ये गर्म हवा को बाहर निकालेंगे और वो ठंडा हवा देंगे। अच्छा, तब जो लगा पतोह, जो लगा, जो लगा, तब जो लगा, जो लगा। अरे तो बाबूजी, मैं थोड़ी लगा पाऊंगी, किसी को बुलाइए लगाने के लिए। इहो तो नौटंकी है, हाँ? तो के के बुलाई, हम लगाई भी, बतावा, के के बुलाई? हाँ। जय राम काका। जय राम, जय राम। नमस्ते भौजाई। नमस्ते देवर बाबू। अच्छा, तो माने जौन हउवे, गर्मी दूर करे बदे एडजस्ट पंखा लिया काका? हाँ, गरजेस्ट फैन, गरजेस्ट फैन है। गरजेस्ट ना, एडजस्ट। हाँ, वही एडजस्ट फैन। और काका, समाचार ठीक बा? समाचार कुल एकदम बढ़िया चकाचक बा, खाली तो कौने काम चलत हो? खाली बतावा। ओ, अच्छा, का दे चाचा, तहार दवान कि नाहीं? ओहे हम कहता ही देखी जौन काका के दवान बा कि नाहीं, दवान बा, ट्रैक्टर जौन बड़ा व्यस्त चलत है वैसे ही। दाई भे, दाना घरे में रख दे, भूसा भी ढोई भे और ओकर रोटियो बनाए खाए भे। तू बता कौने काम चले? कर बताइए। ओ, का भौजाई, भैया बाटन ठीक ठाक, कमात धमात हैं ठीक ठाक? हाँ, हाँ, भैया तो एकदम फर्स्ट क्लास है। आप पहले ये बताइए, बाबूजी जो पूछ रहे हैं, कैसे आना हुआ? हाँ। कैसे आया तू? ओ, कक्का, बात अइसन है ना। हाँ। 2000 रुपया के हमें बहुत जरूरी रही। मुझे पता ही था देवर बाबू कि आप पैसा ही मांगने आए हैं। जो मेरा डाउट था वो क्लियर हो गया। हाँ, अरे भिखारी सारे, पैसा मांगत भिखारिया, हे भिखारिया। जब भी आते पैसा मांगने के लिए। अरे सारे, तोर हाथ गोड़ पैर इतना बढ़िया बाटे, ध्वजा शरीर ले, इतना बड़ा कपार ले सारे, रहते का तो कमाते धमाते सारे, भीख मांग मांग खाते, भीख मांग मांग खाते भिखारी सारे। भीख नाहीं मांगत ही काका, हमें बहुत जरूरी बाटे, दे दे, हम जान लगे 3 दिन में तहार पैसा वापस कर देबे। अरे बाप रे देवर बाबू, पहले वो कल्लू के मेहरारू का तो पैसा भरिए, जो आप 500 रुपया लेके 3 महीने हो गए, अभी तक नहीं दिए। 5000 ले बस यार। देहे उनकर पैसा। अबे आ जाए गए, बता बाबू पैसा मार ना देहेन, पैसा मार 5000 रुपया ला बतक देना। अरे 3000 देहे कक्का, उनका 3000 दे भाई, दे देबे 2-4 दिन में उनका। एक नवा ना दे भिखरिया सारे, ये भिखरिया, ये भिखरिया, एक काम कर जाने, एक कटोरा ले कटोरा, जवन भैंसिया होदी में खानावा खातिन, वही काच काच पानी फेंक दे, उहे उठाए ले। बेइज्जत करत है। अरे देवर बाबू, बेइज्जत कौन सी बात की? बाबूजी सही बोल रहे हैं। हाँ। आप अगर ऐसे ही किसी से मांगने जाएंगे, उससे अच्छा आप भीख मांग के खाइए, हाथ ऐसा टेढ़ा कर दीजिए, हाँ, जीभ बाहर निकाल दीजिए, कटोरी फैला फैला के भीख मांगिए, बहुत आराम का काम है। पैर काट ले अपन, हाथ काट ले, नकुरा काट ले, आँख फोड़ ले, पट्टी बांध ले, भिखारी बन जो, ऐसे भगवान दे। बस कक्का, बस। ना दे को पैसा जिंदा, लेकिन इतना हमें जिन बतावा का भिखारी बन जो, भीख मांग, भीख मांग के हम पैसा तू करे। अरे ऐसे मांगबे। अरे हम तो मांगत है तोहर, हम वापस कइ दे। ना का तू वापस करबा, वापस के तोहर क्रेडिट खत्म होइगो सारे, तोहर क्रेडिट खत्म। इस गांव भर में सबको पता है तुम्हारा क्रेडिट कितना अच्छा है। कटोरा ले कटोरा, अल्लाह के नाम दे दे भगवान, भगवान दे दे भगवान, ऐसे 1000, 2-2 हजार दे दे कुल ने, कटोरा तोर भर जाए। अब यहाँ घरे 500, 600 मांगबे ने, ऐसे गुजारा चले वाला ना हो। अब कमाते रहबे, मेहनत ना लागे, आराम से खाली दे दे भैया, दे दे, दे दे, जो। अरे देवर बाबू, हाथ पैर तोड़ने की जरूरत नहीं, कपड़ा फाड़ लीजिए, कटोरी ले लीजिए, अल्लाह के नाम पे दे दे बाबा। चड्ढी फाड़ ले पीछे से, चड्ढी। भिखारी सारी पैसा मांगे हैं, भिखारी से रहू। बाबूजी। हाँ पतोहिया, हाँ, चली देखी कौनो मिलत है, एडजस्ट फैन लगाई भी दा। हाँ, बाबूजी, एडजस्ट फैन। अरे हाँ, वे एडजस्ट फैन, देखी कौनो मिलत है, चल अंदर। हाँ, नौटंकी पाले हैं। सरवा पैसा के नाते इतनी बड़ी बेइज्जती हमार भाई कभऊ नाहीं भय रही। इन्हन एकदम हमें बेइज्जत कइ दी। अब बताओ, हमें कहथन जौन हउवे कि भीख मांगा, भीख, हाथ गोड़ लूंज कइले भीख मांगा, 1-2 रुपये मिले, दिन भर में 400-500 रुपये मिल जाए। इतनी बड़ी बेइज्जती सरवा, एकर बदला लेब, एकर बदला ही लागे लेब। जौने हिसाब से सबे हमें बेइज्जत करे न, हमहू बेइज्जत करब। भरे समाज में बेइज्जत करब, पूरे गांव में बेइज्जत करब, एकदम थू थू करवाए दिए भाई। कैसे बेइज्जत करी? हाँ, अब मजा आए, अब बेइज्जत करब। नहीं, नहीं, सही यार। अरे यार, बिल्कुल सही। ना, ना, सही बात। अरे हाँ, सही बात, सही बात। ए, ए, हे हो? ठीक। के सुनत ना बाटा बोलावत ही? 1 घंटा से केसे बतलात बाटा? माले से बतियात है, मेहरारू रखे है, उही से बतियात है, तीन तीन चार चार मिला के राखे है। हाँ, तो एक बात सुन ले, जौन दिन राख लेबा ना, ओ दिन राखी लगा घींच लेबै। कान खोल के सुना, हम जाती टेलराइन किहाँ, ठीक बा? और ई बैठा रहा एक जगह, इन्हें ताश खेले चला जाई, पत्ता खेले चला जाई, अगर गया ना फिर देख लियो तहार का होए। जा, बताइन तनी भेरी में आई वहाँ, 4 घंटा बाद लौटी हैं। जा, अब हम का करब? वो चलते ये ताश पत्ता खेलब और का करब? का रुपेश? अरे, का हो? का हाल बा? हाल तो ठीक बा भाई, लेकिन अकेले, अकेले बैठ के मौज करत है? हाँ, अकेले बैठे, मेहररुआ चली गई तई टेलराइन किहाँ। एक बात बा, अच्छा, ठीक है। बहुत सही मौका पाया भाई साहब तू। हाँ, हमके तनी चली जो ना घूमी आई, देखी का हाल चाल बा, काम धाम चलत बा कि नहीं आए। काम वाम चलत बा ने? काम वाम चलत तो ई कहत है, वह पैसवा दे देता हमार। तोहार पैसा? भुलाई का भाई? तो माने तोहू पैसा ले रहे का? अरे भाई, 500 ले, 6 महीना हो गया। अच्छा, अच्छा, अच्छा। नहीं यार, ऐसे कैसे पैसा भुलाई जाए यार, जो ना वो। हम तो वह सोची कहा था, परसों दे दे भाई, 6 महीना हो गया। नहीं, वो तो मजाक करत रहे। ऐसे, ऐसे यार पैसा भुलाई जाए, अब दोनों 500 रुपये थोड़ थोड़ी होते। कुल मजाक हमें कुल ना पसंद हो भाई, एकदम। और चला, दे दे, 3-4 दिन समय दे, जैसे इतना दिन भाई, वैसे जो है 3-4 दिन समय दे, जो ना हुए। तई क्या था ये? का? एक बात कही, बुरा न मनबे? तो हम काहे बुरा मानब भाई? घुरहु पतोहिया तार चक्कर उक्कर त नहीं चले? अरे यार, एकदम बंड आदमी है का? पगलाई गए हैं? नहीं, जैसे भाई, यही हमहू डाउट होत रहा, का करे, उनकर मेहरारू खुदे इतना बढ़िया, का करे, केहू मेहरारू चक्कर चले। नहीं, हम गए रहे ना, गए रहे, घुरे घरा गए रहे, तो वो पंखा जो ना गए, पंखा टांगे वाली बात होत रही, हम टांगे बदे गए रहे हैं। तब गए जौन हो गए, पंखवा उनकर टांगत रहे, तब जैसे टांग नहीं पाए, हइटिया हमार छोट होई। तो देखे जौन हो गए ने, उनकरे पतोहिए का तहार फोटुआ, एक्कन जौन है मिढ़वाए वही बेडा पर रखा रहा, वही देखे हम तुरंते गायब होइले। हमके भाई जब मतलब, जब दूसर, मतलब तोहार फोटो और ओकर फोटो मिढ़ाई बेडे पर रखा बा, जाहिर सी बात बा कि उनकर पतोह तोसे प्रेम करत है, नहीं तो केथा बदे जो ना कोई मिढ़वाए के रखत। अरे भाई, तू सही देखे रहे कि ना? अरे हम सही से देखे, ऐसे जब चढ़े ऊपर टांगे बदे ने, ये जब हमार धियनवा पड़ गए, और तोहे ही ऐसे फर्स्ट क्लास जो ना पगड़ी उगड़ी बांध के और कोट वोट पहिर के बढ़िया से एकदम, तब देखे हमके भाई चल दे। वैसे वो ओकर आदमी ना है, हो सकत है कि तोसे प्रेम उरेम करत होए। तो यार हम ना करीत ना। अब भाई ना करता, मतलब जो ना भाई बात के बात है, लेकिन ऊ तो जैसे करत बा ना, अगर ना करत त का करे जो ना तोहार फोटो मिढ़वावत, हैं? अगर ना विश्वास होए तो जाके देख ले। हम तो कहत हई ने, जाके देख के फाइनल करा, नहीं बिहान पता चला ओकर आदमी आए जाए, अगर देखे तोहार फोटो, ओकर फोटो देला नाक तो जो ना चापा जाबे, केथा बदे फोटो मिढ़वाए बे, बिना बेफजूल चापा जाबे। लेकिन काहे मिढ़वाए हमरे नाक में? अरे ओके भाई, हम नाहीं बता सके इतना, हम देखे, ये तो कहत हई पता लगावा, काहे मिढ़वाए बा, नहीं बिहान फंसबा चापा जाबे, भरे समाज में बेइज्जत होबे। पक्का फोटुआ वहीं रहे ना? अरे यार, आन्हर थोड़ी है हम, हम देख के तबे तोरे, हमें शौक थोड़ी लगा बा कि जो चलो भाई झूठे झूठे, ये छोट मोट कोनो बात थोड़ी बे, केहू मतलब जो ना इज्जत के सवाल बने। अगर ना विश्वास होई तो जाए के भाई जो ना हुए देख ले। अब भाई माने हम पंखवा छोड़ चलाए, पंखवा टंगा ना आइबे। जाए खाली कह दे का भौजी पंखा जो ना हुए तहार टांगे के बा कि आए। अच्छा। हाँ, तो पंखवा जो ना जब घर में टांगे जाए तो वही ध्यान से देखे जो ना बेडवा कोनवा पर रखा हुए फोटो है। रुका तब यही लागे हम देख के आए भाई। हाँ, तो भौजाई कहाँ गए? वो तो गए टेलराइन किहाँ। अच्छा, टेलराइन किहाँ। जा, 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 ये समय लागे तुरंत, तुरंत, तुरंत ना जाबे तो भाई, कौनो दूसरा पंखा टांग दे, घरे में ना घुस पइबे, जा। अरे भाई, ऐसे कैसे फोटो लगा दे दूसरे के? हाँ। बहुत सही। अबे जइहीं पंखा के बहाने घरे में घुसुरहीं, एकरे बाद इनकरे मेहरारू के लगे पहुँच के हम बम फोड़ देते। बम फोड़ तुरंत साथे साथे ले आए पहुँचब। अब मजा आए, खून के बदला खून। तू सही मौके पे आइ गऊ भाई, नहीं तब छोट बड़ा होते ही हमें खोल के फिर से सीए के पड़त। अब बतावा केतना इंची छोड़े के बाटे, इधर आवा। छोड़ा ओड़ा ना दीदी, हम ना एकदम फुल पहिनी थे, मतलब यहीं तक चढ़ाई के, हम फैशन वैशन नाहीं करे में निक लागत। अच्छा, के इंची? 1 इंची? हाँ, पूरा यहीं तक। ठीक बा, आवा। ला। हाथ ऊपर कर। अरे भाई, तुम गजब हो। हाथ के लंबाई? पूरा यहीं तक। जैसे ही वाला बा ना? हाँ, हाँ। ठीक है। का भौजाई? का हो भैया? अरे तो माने भतारे का जौन है खुल्ला साँड़ बनाइ दिहे का? ई का कहत हो? मतलब, ए, रुका, रुका दीदी तो। माने छोड़ दिहे कि भाई, तोहें जरूरत नाहीं बा जौन घूम घूम दूसरे दूसरे के सर्विस करे। ए, ई का कहत हो कि हमें ना जरूरत बाटे? अरे कहत ये घुरहू के पतो। घुरहू के पतो जौन उनकर चक्कर चलत, आज हम 6 महीना से देखत, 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 देखत एकदम थक गए रहे। हमके आज चल के तोहें बताई। चक्कर चलत बाटे? चक्कर ना ले, घरे में घुसुरत एक जौन हो गई, 2-2 घंटा निकरबे नहीं करत। अब इतना ही नहीं आए। हाँ। तोहरे भतारे के गलती नहीं आई पे। हाँ। गलती उनकरे पतोही के बे। उ पैसा दे, बोलैबो करे, मजा ले जौन हुए भेज दे। 6 महीना से फंसाए तोहरे भतारे की। तबई त हम कही, कहाँ 1-1 घंटा, 2-2 घंटे फोनवा में बिजी रहत हैं। अब समझ में आवत, वही भतार गाड़ी से बतलात हैं। तो नहीं ना, ये जान लेना कि अगर ऐसे खुला छोड़े रहबू ना, तो बिहान हथियाई ले, तो वैसे हो जाबू बिना भतारे के। अरे, कैसे हथिया लिए? हम किधर बिधर बाटी, उनको हे देवर। बिना भतारे के भऊ तू है। हे। बिना भतारे के भऊ, काम खत्म। कौन बतिया है केकर, हाँ? कहो देवर, केकर बतिया है? इनकरे भतारे का, घुरहू के पतोही के चक्कर चलत है। अरे तो उनका हम और चक्कर ना है भौजाई, जान तू पैसा देत है, पैसा दे के बुलाए। कहू इतनी बदमाश हो। और का? अब एक नाते तार भतार कमाई ना जाते, सोचू कब है? हाँ, तब भाई हमें कहाँ से पैसवा लिया लिए रोज देते ने, कभी नहीं। कमाई ना जाते, घरे बैठन भाई, जब पैसा मिले जाता अपन जौन खर्चा बर्चा त अपन लगा है, बिहान तार भतार हथिया ले, हम तो कहा दोनों सही मौका पे आज गए हैं। घुसुरान हम देख के आवत है। अरे तब चला ना, हम छोड़ब ना नहीं। चला आज तोहरे भतारे कमी नहीं बा, कमी उनकरे पतोही बा। चल के जान ला के एकदम बैंड बजाए दे, बेइज्जत कई रहे। जवन मन में आवे तवन बोल दू, एकदम पैसा वाली बा उ। ए छोटकी, कोठा वाली। हम चली अपन हाथ साफ कर ले, बहुत दिन होई हाथ साफ करे। अगर ए मौके पर न जाबू भगवान जाने ने, तो अरे कैसे न जाबे? भतारे से हाथ धोई जाबू न तुरंत पहुंचे। हे दीदी चलबू? हाँ चल, आ देवर के ओ तूने इतना लतिया, इतना लतिया ना उनका दिमाग सही हो जाए। अब आओ दीदी आवा। हाँ चल, तोरे पीछे ही है। ये बाबूजी भी ना पता नहीं किसके पास गए हैं ये फैन लगवाने के लिए, अभी तक आए नहीं। बोले अभी आता हूँ, अभी आता हूँ। इतनी गर्मी लग रही है अंदर कि क्या ही बताएं। पता नहीं और कितना टाइम लगेगा इधर। का भौजी? और देवर बाबू? का हाल बा? बहुत ही अच्छा हाल है, लेकिन ये गर्मी से बेहाल है बस। गर्मी तो भाई पड़ते ही बाटे। और देवर बाबू, आप कैसे हैं? एकदम बढ़िया भौजी, कुल एकदम फर्स्ट क्लास बा। आपन बतावा। अपना भी ठीक ही है। और छोटकी कैसी है? ओनहु ठीके है, बढ़िया है। अरे देवर बाबू, आप ना बहुत सही टाइम पे आए हैं। एक काम करिए ना, मेरा एडजस्ट फैन लगा दीजिए ना प्लीज। हाँ, हाँ, वही बिदा तो आए हैं, वही बिदा आए हैं। सही में देवर बाबू? चलिए, चलिए। कौन पंखा बा भौजी? एडजस्ट पंखा। अच्छा, एडजस्ट पंखा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उ जौन घरा में गर्मी निकाल बाहरे करत है। बाहर कर देते हैं, हाँ। हाँ, हाँ, ठीक, ठीक। चलिए ना, आइए ना देवर बाबू। चल, चला भौजी, लगा दी, चला। ये लीजिए। अच्छा, यह है पंखवा? हाँ देवर बाबू, हाँ। हाँ। नहीं, बढ़िया। ठीक, बढ़िया। लगा दीजिए। अच्छा, कहाँ लागे भौजी? उधर। अच्छा, अच्छा, इधर आवा, इधर आवा। जाइए। कुछ चाहिए था क्या देवर बाबू? नाहीं भौजाई, उ देखत रहे तहार बिस्तरवा। अच्छा। बहुत बढ़िया हवे। कंबलवा बढ़िया, गरम करत होए। हाँ, हाँ, देवर बाबू, हाँ। फोटो वोटो ना लगाए भौजी घरे में? Photo frame? हाँ, हाँ। है ना देवर बाबू, लेकिन दूसरे रूम में है। अच्छा, अच्छा, जी। दूसरे रूम में बा। हाँ। दिखा दो, देखी केकर। हाँ, हाँ, आप पहले लगा दीजिए, मैं फिर आपको दिखा दूंगी। ठीक बा, ठीक, ठीक। ठीक है देवर बाबू, लगाइए। इहे बा भौजी, बड़ा हाइट बाटे। हाँ देवर बाबू, ऊंचा है तभी मैं आपको बोली ना, नहीं तो मैं खुद ही लगा लेती। एक काम करा, पकड़ा है के। हाँ, हाँ। ए भौजी, हम एपर चढ़े चलते, अगर गिरे उरे लगे सपोर्ट करू ना। ठीक है, कोई बात नहीं। हाँ, हाँ, खड़ी हूँ। ए रे, ए, निकल घरे में से, निकल, हमरे भतारे के ले घुसी बाटी जवान। निकलतो ना बाटे, इतना बेशरम होई गे बाटे। निकलतीन काहे रे? ओ घान नहीं बा। का भरे? किसका भा? एकरे से तो का करत बाटा? उधरिए चल, छोटके लिया, उधरिए, इधरिए का। इधर चल, इधर। क्या बात है? अब भाई पूछबू क्या बात है? हमरे भतारे साथे मजा मार दो, पूछो तो क्या बात है? तुम्हारे भतार के साथ कौन मजा मार रहे हैं? ई का तार भतार हन का? मत कंटे परी, का कहा था कि मारब जवन लात भाई ने, जमिनिया पर माटी उठाए लेबू, चाट लेबू। चाट ना ले, पहले तू निकला यहाँ से, घरे चला। आवत ही तोसी मिलत घरे, निकला। अरे। निकला तू यहाँ से। और तू बताओ, इधर आवा, इधर, इधर। शर्मानू ना तनिको हमरे भतार साथे मजा मारे के? तहार भतार परदेस में, एकर का मतलब है तू दूसरे के भतार के फंसा लेबू? अच्छा, तुम्हारे भतार के साथ मैं थोड़ी ना कुछ कर रही थी अंदर। अच्छा। अरे, कैसे शरमइहें, जवनिया करकरात रहा जब ले बिदत, कैसे शरमइहें? अरे करकरात रहा का बा दीदी? एकर का मतलब हमरे भतार के साथे कुछ भी करिए? अरे छोटकी, तुम गलत समझ रहे हो। छोटकी, छोटकी कहू जिन, पहले बताइ देते। घरे में का करत रहू ले जाए के? आए तो वो मेरे घर में पंखा लगाने के लिए आए थे। पंखा लगावे यार, पंखा लगावे रन, कुछ और करवावत रहू, झूठ बोलू हमसे। अरे देख ले छोटकी, कौनो बहाना ना मिलत, पंखा के बहाना। पंखा? अरे छोटकी, तुम इतना गरमा रहू तो देख कौनो और भतार चुन ले तू, हमरे भतार मिला रहा का? छोटकी, तुम गलत समझ रहे हो, ऐसा कुछ बात नहीं है। काहे ना बात बा? के का देखे घर में से निकलत? तू ही निकलू घर में से। हाँ, तो मेरा घर है, तो मैं ही तो बाहर निकलूंगी ना, और कौन निकलेंगे? हाँ, काहे हमरे भतार के फंसा हुआ है? तो का और कोनो ना मिलन गाँव में? अरे, उल्टा सीधा मत बोलो छोटकी, ऐसा कुछ नहीं है। बाटे, ऐसे बाटे। तोहर इतना मन करता है, अपने भतारे के बुला लिया तू। हमरे भतारे साथे मजा मारे के काहे चली आऊ? हमार घर उजरत बाटी ने, इतना पैसा। सही बात है। बाबूजी, का बताइया? बाबूजी, ये लोग मेरे ऊपर इल्जाम लगा रहे, बोल रहे कि इनके पति के साथ मैं अंदर कुछ कर रही थी। हाँ, करत रहू है। देखो छोटकी, गलत बोल रही हो, ठीक है? अच्छा, गलत बात। ए, बताइए, बतरा हम ना समझे, का कहा तुमने? बोल। हम बता दे, सुना, तहार पतो ना, हमरे मौसेदू साथे मजा मार दे, गुलछल्ला उड़ावत रही है। ए, हे, हट, तेरी माई के देखे दुखा में। देखा, देखा, का थी हमरे पर मौसेदू से तहार पतो मजा मार दे। अरे, हे रे, हे, हरामजादी, आपन जबानी लगाम दे रे, का कहे तई? बोल। काहे लगाम देई? तहार पतो हमार घर उजार तो लगाम देई जबाने में भाई। देखा, हम बहुत हरामी इंसान है, बाहर चढ़ाई शुरू कर दे लोग उठाई के, जानू नहीं? हाँ, तो हमहू बहुत हरामी इंसान है, हमार घर उजार दिन तो। हट, हट। हम बहुत हरामी इंसान है। कौन, कौन कुरबा बताओ, कौन कुरबा तू बता? प्रूफ, घरे में ले चुम्मा चाटी कर ले जाके। लागत बुढ़वा के देख मजा। हाँ, वही तो, तबे बुढ़वा साइड दे दे। अब हाँ देखा, अब हाँ तोर ऊपर चढ़ा शुरू कर दे, बाहर भागू घरे। अरे मोरे मैया। ऐसे वहाँ चढ़ा शुरू कर दे, बताए थे। हाँ। देखो दीदी, हे, ऐसन दिन आई बा हो, पतोहिया अपने ससुरो फंसाए, दूसरो मरद के फंसावत बाटे। इतना जल्दी, इतना जल्दी निकल रे भाई, बाहर। काहे निकल जाए, काहे निकल जाए? शुरू कर दे, दूर देने के। तुरंत जावे शुरू करब, धोखे से चावे शुरू कर दे, बताई थई। हाँ, त अपने पतोह से। ए, हट। दिमाग खराब होई परी, निकल कहाँ से? सुधर जाओ ना, तोको बाद बताई हम। निकल, हट, हट। चलो दीदी, जब चल। इतना लाइक माना कर, तो हे, हे, हे। चल छोटकी। नचाए एक बार उठाई फेंक दे। अरे पतोहिया, क्या सही बात बता। बाबूजी, उनका हस्बैंड आए थे हालचाल लेने के लिए, तो मैं बोली कि आइए पंखा ही लगा दीजिए। पंखा लगाने के लिए अंदर चली गई, तब से उनका पत्नी आके उल्टा पुल्टा बोलने लगे बाबूजी। इनका इतनी बड़ी हिम्मत, हमरे पतोह के ऊपर इल्जाम लगावत है। इन्हें देखब, इन्हें देखब, इनके ऊपर डाका डालब हम। बुढ़ापा होए हम डाका ना डाल कही हम। बाबूजी, हाँ। बाबूजी, आखिर ये हो क्या? कुछ समझ में नहीं आया। अचानक से उनकी पत्नी आई, ये वो अंड बंड बोल के चली गई। अरे अंड बंड बोल चली गई, पहले पता रहत ने, जीभे लगा रखी लगाई, जीभे हाथ दिन हींच ले इधर का। अंड बंड बोल चली गई नो। अरे पहले ना पता रहा मैं, मारी भाग देने गर्दन फल काट जाते, क्या जगह पतो रहत निकली। खाली पता ना, खाली लेट के दिया हम। समझ में नहीं आया। से दे हो तू लागे, बीच मार दिया हो पकड़ के, मार दे हो तू। मैं तो अंदर कुछ कर भी तो नहीं रही थी, वो तो पंखा लगा रहे थे। का, का? मजा आए? का भौजाई? क्या है? मजा आए? किस चीज का मजा? कैसन मजा? वही मजा जौन मजा हमें दिहे। खून का बदला खून। खून के बदला खून? अरे तू सबे मिल के हमें बेइज्जत करत गए, हम तुरंते जाल रच के तोहे सबे बेइज्जत कइ देहे, तोरे पतोही के छिनार बनाइ देहे, बदमाश बनाइ देहे, पैसा वाली बनाइ देहे। मतलब ई तोर सारे जाल बिछावा तोर ही रहा। अरे सारे, अगर हम भगवान के, अगर हमरे पल्ले अगर चक्कू कु रहत ने, गन रहत ने, ताकि सीधा दाग दे हो। माई भाग दी सारे तोर मूड़ सूड़ काट के हो। जाने, ए, ठीक हमरे आँख के सामने एक काम करू, भाग, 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 भाग। और सुन, और सुन, अब उन्हन जाके ना पूरा गउँवा हल्ला कर दे, बाँट दे कि जौन उनकर पतोहिया पैसा वाली बे, पैसा पर राखे बा अपन भतार भेज के, पैसा जौन हो दे दे मजा मारत है। एकदम सनसनी खबर दग दग फैल जाए। देवर बाबू, देवर बाबू, अच्छा, मतलब ये जाल आप बिछाए थे? ए, तोहें का लागत है? हाँ। तोहें का लागत, हम ना बिछाए रहे? आप ही बिछाए थे ना? हम ही बिछाए रहे, जब तू बेइज्जत करू तुरंते हम कसम खाइ ले, हमके यही लागे नहीं बेइज्जत करब। भले समाज में, पूरे गाँव में नहीं बेइज्जत करब। तुरंत जौनो षड्यंत्र रच दे। एक नंबर देवर बाबू, मैं आपको बेइज्जती की, आप मेरे बेइज्जती कर दिए, बात बराबर इक्वल हो गई। तो वो क्या है ना देवर बाबू, आपको पैसों की जरूरत थी ना, है ना? तो आप मेरा पंखा लगा दीजिए, मैं आपको पैसा दे दूंगी। अरे का रे पतोहिया, तोर दिमाग वाग सही बा कि ना रे पगला सरवा, तोरे ऊपर कैसे कैसे सब का का बझाई बाबूजी, आप नहीं पंखा लगवाई जा। नहीं समझ रहे आप, चुप रहिए तो। अरे सारे खाली हमें मिलत ना, सारे के गर्दन फर्दन कुल काट दे कर हमें। चल भाग, भाग, भाग। बाबूजी, भाग, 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 बाबूजी, आप ज्यादा दिमाग मत लगाइए। हाँ, वो पैसवा अगर हमें दे देबू, तो हम भाई समझ सकी थे, जौनो कह दे, वैसन बात ना पैसा रहे। ना दे, हाँ। चल भाग यहाँ से। अरे बाबूजी रुकिए ना, देवर बाबू सुनिए, 5 दिन में मेरा लेकिन पैसा वापस कर देना, हाँ? 5 दिन में ना भौजाई, तोहर 3 दिन में पैसा वापस कर दे। 3 दिन में पैसा लगा के। कोनो बात करे, भाग, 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 भाग रे, देवर बाबू, आप इधर ही बैठे रहिए, मैं बाबूजी को समझा के आती हूँ। हाँ, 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 समझाई जावा। आइए बाबूजी। अरे, अरे, पतोहिया, हमें काहे खींचे थे? कोई काहे मारे ना दे रे? बैठिए बाबूजी, जो जाल वो हम लोग के ऊपर फेंके हैं ना, वही जाल उसके ऊपर फेंकेंगे। मतलब? मतलब बाबूजी ये कि मैं उसको पंखा लगाने के बहाने अंदर बुलाऊंगी और आप तुरंत ही बाहर से दरवाजा बंद कर दीजिएगा और गांव के सब लड़के लोगों को बुला के लाइएगा। मैं अंदर से चिल्लाऊंगी, "मुझे बचाओ, मुझे बचाओ, मेरे साथ छेड़खानी हो रही है, गलत हो रही है।" बस। अरे पतोहिया, हाँ। तोरे पल्ले कितना दिमाग बा रे, तुरंते ते बदला ले शुरू कर दे। हाँ। ते सही कहते पतोहिया, एक काम कर, ओके बोलाइ लेके अंदर जाने और एकरे बाद हम बाहरे जाती और दरवाजा बंद कर देती। एकरे बाद तब जब कलुआ और उतना बोलाइ लेके आई, तो इनका गाड़ कुटवाई। हाँ बाबूजी, गाड़ कुटवाई, बस इतना याद रखिएगा, जैसे ही हम लोग अंदर घुसे, आप दरवाजा बाहर से बंद कर दीजिएगा। ठीक पतोहिया, ठीक। चलिए बाबूजी। हाँ, हाँ, सही है, सही है, सही है, ठीक, ठीक, ठीक। तब ठीक है ना देवर बाबू, आप मुझे 5 दिन में पैसा वापस कर दीजिएगा। भौजाई, 5 दिन में ना आए। हाँ। तीसरे दिन अगर तोहार पैसा अगर न दे, तो हमें बताओ। अरे, अब तई हम ना कहते 5 दिन चाहे दे, चाहे 3 दिन दे, चाहे एक हफ्ता में दे, कौनो बात नहीं, तो पैसा ले ले और हमरे पतोहू के गर्दन से पंखा लगाई दे। है ना? वाह भाई वाह, सही, सही कहा गया हो कि जब अगर ते सोझ अंगूठा से घी उन्हें नहीं गिराई दे, चाप कैसे डाल के टेढ़ कई के तब खींचे निकरिए कचाकच। चलिए देवर बाबू। ते पैसवा, पैसवा, पैसवा? अरे पहले आप जस्ट पंखा लगा दीजिए, फिर मैं आपको पैसा दूंगी पूरा। यूं लगाई जब टक से नहीं मन करे का है। चलिए। चला, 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 हो जाई, लगाई दे। चलिए देवर बाबू, चलिए। ये तो आवत चलिए, है। चलिए, चलिए। हाँ। चला ठीक हो भाई, लगा देत है। जब तोहरे अंदर समझदारी आई गई कि नहीं भाई, बात बराबर होई गई, तू हमार बेइज्जती करू, हम तहार बेइज्जती करे। बराबर। हाँ, पतोहिया, चाप के कस पकड़ ले सारे के, यहाँ से बंद करे, भाग ना पाए। और हम मनई बटोर लेके लड़के के जाने। भौजाई, बहुत गलत होत, जान ले, बहुत गलत होत है, दरवाजा बंद कर दे। अब तेरा क्या होगा? क्या होगा तेरा? हाँ, जो जाल तू बिछाया था ना, उससे तो कुछ हुआ नहीं। अब देख, मैं जो जाल बिछाई हूँ ना, उससे पूरा तहलका मचने वाली है। हर जगह खून का सैलाब बहेगा, हर जगह से खून टपकेगा। जो जाल तू बिछाया था ना, उस जाल को मैं बुनती हूँ। अब क्या होगा? मैं तेरे साथ रोमांस करूंगी, मतलब सही में नहीं, एक्टिंग करूंगी रोमांस करने का, चिल्लाऊंगी, चीखूंगी। खून का बदला खून। तैयार हो जाओ, तैयार हो जाओ। भौजाई, बहुत गलत। बचाओ मुझे, बचाओ, बचाओ। अरे भौजाई, ऐसे नहीं करा। टेंशन जिन ले पुतैया, आ गई हम। बाबूजी, बाहर लेके आइए। अब तक तो उनका मुंह का थोबड़ा खराब ही हो गया होगा। चल बाहर। कक्का! राजू काका के घर चलिए, तो मुर्गी का नाम काट दे। अरे नहीं यार, रुका रहता, जा देते। हे कक्का, हे, देखा मत, फाँकी रखो, देता मारे मार, गोड़वा तोड़ दे तो बाहर। अरे नहीं यार, खाली तोहने जा गाँव हल्ला कइ दे, गुरहू कुतौ सार छेड़ रहा बिसवा, खाली गाँव हल्ला कइ दे बस। ठीक बा। जाओ। अब हाँ, हाँ। चल बे। हाँ, चल, चल। हल्ला कइ दे पूरा, गाँव हल्ला कइ दे, कसर बेइज्जती हो पूरा। अरे। का घर में जा छिनरई करत है? खून के बदला खून। जैसे तै हमारे बेइज्जती कराए, वैसे हम तोरे बेइज्जती कराई दिया। बाबूजी, हाई फाई।